यतरा का जुअर बादर चढ़त बा, आन्ही आवत ही बाटे। बतावा, चारी ओर सबके मारी अछना बिछना के दावत है, वो गील भीज ऊज काटी काटी बटुअरी बटुअरी दावत है। हमरे देखता घर मा से संझा होइ जाता, केहू निकरबे नाहीं करती है, नहीं तो। राम दे कहत कि है बड़की जिज्जी, और हमरे गाँव मा सबके एकदम अछना बिछना के गोहूँ पर जुटी परा है, एकदम काटब बान्हब ढोउब दाउब सब एकदम जुटी परा है। अरे दूर का जाई है हमरे घर बगलिए देखा हमरे बनवारी के सरसों गोहूँ सब काट के पीट के दाई के सब अनाज घर मा लाई के धई लिहिन। हम गई रहे ना गोहूँ काटे, हमरे हंसिया लाग गा रहा। और चलिनी नाई पावत रहेन, उठिनी बैठिनी नाई पावत रहेन, अस्पताल मा भर्ती रहेन, त कहूँ पट्टी प्लास्टर भवा त हमारा गोड़ मिटा। अब आए न पूछे न आछे न आरी बगल, सब कहत है, "अबहीं तोहरे दावई नाई ना, अबहीं तोहरे वैसे खेतवा मा परा बाटे।" अबे अबहीं त हमरे बहुत गुस्सा लागत बाटे, अब हम काउ बताई, काउ न बताई, एक ठी हमरे बिटिया बा, एक ठी हमरे पतोह बा, अब इनके सबका कुछ जानी नाई परत बाटे। है नहीं तो कि एक आध मनई और बलाई ले, दुई जनी हइये रहिन, तोहरन सब बतावा, त बलाई ले होतिन, चाहे जे का बहिनी दीदी चला हमारा गोहा किंची ढोवाई लिया, दवाई लिया, त जात ना केहू हमें दुख परा रहा तो, हाँ नहीं तो हमरे गाँव मा ऐसा नहीं ना, चाहे जे का बलाई लिए तो सब जाए कराई लिए, थी बात नहीं ना, लेकिन जब बलाई तब भाई तो केहू के बलौबे न करबू त का, केहू वैसे ना जाए, हाँ नहीं तो। ए दुल्हनिया, दुल्हनिया, अरे मोरी माई रे, ई तो बूढ़ा जैसे बिगड़ी है। राम दे कहत ही हमार बूढ़ा जब बिगड़ी रहा थी ना, ऐसे नहीं करे रहा थी, मुँह देखा कैसे करे है हमार बूढ़ा मुँह। आ गए सासू अम्मा अस्पतालवा से, मिट गवा गोड़वा, चल लिया तू अब। ठीक ही हो गए सासू अम्मा? हाँ, ठीक आएगा गोड़वा, चलाई लागन। आओ, करे दुल्हनिया। का सासू अम्मा? मान लिया हम गई रहन गोहूँ काटे, गोड़ हमारा कटि गवा, हम भर्ती रहन अस्पताल मा, त तुहैं ऐसा नाई जानी परत हो, दुई जनी रही नंद भौजाई। आए, अरी बगल बहिनी दीदी के, बहिनी जीजी का बलाई लिहे होती कि यहू का कह देती, "चला, हमारा ढोवाई लिया, दवाई लिया, सब कहीं दाई जात बा, हमारा भीजत बा, हमारा बूढ़ा भर्ती है।" त केहू जाता ना, हमरे गाँव का मनई वैसा ना है कि न जातिन, केहू को बलाई होती तो। अब वही खेते मा बतावा भीजत बा गोहूँ हमार, हाँ नहीं तो जोताई देहन, खादी देहन, बिया लायन, कुल बोयन, सींचन, भारन, तैयार भा, औ कटा गोहूँ, अब कटा कीन तोहरे सब नाई दाई पावत है, हैं? अरे सासू अम्मा, हम जानी कि जब तू अउबू अस्पतालवा से, तब भाई गोहूँ दाई जाए। वही के मारा हम कि केहू का बलायन नहीं, हम नहीं गए ना खेतवा, हम कहे, कटी गवा बा, बानी उठा बा। वही के मारा हम केहू का बलावे नहीं गए, सासू अम्मा। उ तो कहा मिट गवा गोड़ हमार चली आयन, नहीं तो वही भरती नहीं रही थी, अउबे न करी तो बताओ गोहूँ न दाई जात। भला बतावा, तू ही नहीं बतावा। उ तो कहा हमारे गोड़ मिट गवा, हम चली आयन। अब हमरे वही के मारा हमरे वैसे उलझन परी रहत रही, ई कि हमारे गौवा खेतवा में काटा बाटे, का जनी दावत हईन कुल कि नाई दावत हईन। का करी हम ही सासू अम्मा अकेले, जौन बिट्टी है नहीं वही तो कहे त सुनबे नहीं करती, बलावे यारी तो जाती नहीं बाहरी। है नहीं तो सुनती नहीं है, नहीं सुनती हुआ दिन तो केहू का बलाई के जाबो करी थी। आओ, उनका कुछ करे के कही जब से गया हाथ अस्पताल तो वही सुनबे नहीं करती। हे चंपावा, चंपावा, हियाँ आओ। मिट गवा, अम्मी गोड़वा मिट गवा, तुहर चली आए, चल लिया थी अब, नीक होई गे। तब नानी का तोहरे मन से रहा, हम नीक ना होई, वही अस्पताल में रही। करे चंपावा, आओ, गौवा जब कटा रहा है, बान्हा रहा, त केहू को बलाई नहीं पाई, वारी बगल में बलाई ले होती, आ तहरी भौजी रही ही, तू रही हो, आ गौवा देखत है सबके दावत है, अपन वही भीजत बा, कहियो संझा के बरसत है, कहियो रात में बरसे, कहियो दोपहर में बरसे, ऐसे ही देखत है, कहियो पानी आवत बा, त कहियो पानी आवत बा। आ गोहूँ जब से तैयार बा, मनई काटे के लगा लगाए बा, तब से दहिजरा बदरा वैसे रोजे। कहियो संझा के बरसे, कहियो रात में बरसे, कहियो दोपहर में बरसे, कहियो आन्ही आए, त कहियो बौखा आए। ऐसे लगाए बा उछिन्नी गाड़ा दाया बाऊ। त करे घटनिया ते काहे नहीं अपने भौजी कहवा करी सु। गोहूँ दवाई नहीं पाई हूँ, दुई जनी रही हूँ, हका दुई जने का और बलाई ले तू, दाई ले तू जाए के। नानी का दतवा काढ़ के ताकत यहाँ हमका, पाँचे दाँत काढ़े यहाँ। मारा बे कई ऊँचा ना दतवा तार, अंदरवा का चला जाए, है नहीं तो। चला तो सला, सला बटोरा चला हुआ। हम मनई मनई लगाए है, ट्रैक्टर वैक्टर बलाए है, देखत यहाँ तरह का बादर हुआ था बाटे। रोजे बरसा बुनिया अब लगाए बा, चला ओका नरम गरम गद्दाई लिया जाए। अरे माई, हम तो जानी जब तय अउबी तब्बे गौहा दावा जाए, वही के मारा हम नाए। भौजी तो कहत रही नी कि चला केहू का और बलाई लिए, चला दाई लिए जाए अपने सब गौहा। हम कहन कि माई जब आए तब दाई जाए। हाँ नानी, जब हम मरी मरी जाबे, तब ऐसे लखा की जब हमार माई लौट के आए तब काम बूता हुए, नहीं तो ऐसे सब परा रह दियो। का सासू अम्मा ट्रैक्टरवा हियरे यहाँ आए बा खेतवा में ट्रैक्टरवा? हाँ, हाँ, हियरे है ट्रैक्टरवा, आए ना, वही वही से गाँव पूछत आवत है ना, हमरे गोहूँ दाई का कि नहीं? सब कहीं ना भाई तोहरा वही खेत में परा बा। त गए ट्रैक्टर एक लगे, दिया। हम कहेन, "भैया चला हमारा गहुआ दाईं दिया, रोजे बरसा बुनिया लगाई बाटे, सर जाए नहीं तो।" ट्रैक्टर खेते में खड़ा बा, मनई ये रही दू ठू, चार ठू। हे बिट्टी, चला, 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 तसला उसला लइ लिए, चला, दाईं दिया, हाली, हाली। देखत यहाँ बादर बा, बुनियात बा। अच्छा, चल, माई, चल, चल, दाईं दिया जाए। गहुआ दाईं के चला, लाई के दाईं दिया जाए। हे भैया, डठवा नरम बा, कंची थोरे थोर लगाया, नहीं तो मशीनिया में लपेट लिए तो बंद होइ जाए। एक तो मौसम खराब बाटे, झुरवाई ना मिले, बादर रोज हुअत बा, बुंदियात बा, बादर हुअत बा, घाम हुअत नहीं न जरा जाए कौची निगाड़ा। यही में, यही चैतवे में गहुआ कटैया में यहो भदरुआए बा, दयावो दई जरा कपूत है, नहीं तो। अब्बे सबके काटी दाईं के धई लेइहैं, तो अब्बे बरसा बुंदिया बा सब बंद होइ जाए। ए, यही में मउहा आए बाटे, मनई मउहा बीनत बा, झुरुआवत बा। अब घामे नाई हुअत बा, मउहा बीन के लाए मनई मेहनत कइके, आ सड़ी जाए। हाँ, तो लखत का है दुइनो जनी? बोझवा खेतवा में वही परा बा, चला ढोए ढोए ले आवा दुइनो जनी, जा लेके आवा ढोए के। हम तो भाई ढोए ना पाउब, हमार गोड़ चटाई गवा रहा। जा ले ले आवा। हाँ, नहीं तो तोहरे सब ऐसा मनई है ना जानी परत कि सबके दावत है, लावा हम ढोवाई के दवाई ली। हैं, देखतिया मनई दामव गिने, देखतिया लगावे वाले दुई जने आए हैं, इतना ढोए के धइले रहे, लगावत है। अब ढोए ढोए ले ले आवा दुइनो जनी। ठीक बा भाई, ठीक बा। चल भौजी, चल हाली हाली ढोए लावा जाए, हाली से दाएं उठा जाओ। हाँ बिट्टी, चला ढोए लावा जाए। यही के मारा कहत रहे ने कि चला केहू बलाई लिया, गौवा ढोवाई के इकट्ठा बटुअल लिए, ट्रैक्टरवा मिले तो कहियो दवाई लिए। कहत रही हूँ कि जब माई आए तब दावा जाए। आ जल्दी जल्दी बिट्टी, चला ले आई बोझ। लाई के गिरावा और जा, लेके आवा, गोहूँ लादी लादी लेके जा जा, स्कूटी ले आवा, गोहूँ लादी लादी ले ले जा जा। नहीं तो देखतिया बादर चढ़ा बाटे, बरसे बरसे तो यहीं भीज जाए। ठीक बा सासू अम्मा, ठीक बा। अरे मोरी माई रे माई, केतना बड़ा बड़ा बोझवा बांधे हैं, केतना बड़ा बोझ हम नहीं लेके जाए पावत हई माई। अरे लेके चली आवा बिट्टी, पहुँच गई हूँ। यही ऊपर बहाई दे बच्ची, ऊपर बहाई दे बोझवा, अबे पकड़ाई दे खोली खोली। लखा ना जाए, जा स्कूटी लेके आवा, दोनों जनी गोहूँ ढोए ढोए ले ले जा, नहीं तो कहूँ बरसे बुनिया तो बिछलहल हो जाए रही, हम चाहता हो जाए चक्रोटा वक्रोटवा। ठीक है भाई, सासू अम्मा जात है हमारे सब। चलो बिट्टी, अपने सब स्कूटी लेके आई, गोहूँ ले ले चली, इनके सब दावे। चल भौजी, चल स्कूटी लेके आवा जाए, लादी लादी ले चल के धई लिया जाए घरा में। अरे भैया, नरम बांध अठवा कंची मध्यम पकड़ावा, या तो ना ढेर ढेर ना पकड़ावा, थोड़ी कमाई कमाई पकड़ावा, नहीं तो कहूँ मशीनिया रुकी जाए तो फिर तो उबवई भंग हो जाए। ये हे बुद्धू भैया, थोड़ी कमाई कमाई पकड़ावा, नहीं तो भैया कहूँ मशीनिया बंद हो जाए तो जान लिया ऐसे आधे का अधूरे में रह जाए, ना दावे में हुए ना झुरवावे में हुए, यही में बाजी जाए तो थोड़ी कमाई कमाई पकड़ावा। चले दिया आराम से दावे दिया, मजे मजे पकड़ावा, मजे मजे दावे यार, इनके दो जनी गोहूँ ढोए ढोए ले ले जाए घरे धारे, भूसा कूसा ढोए जाए अपन बिहान पर हुआ। ई बा कि अब की गोहूँ हमार बढ़िया नीमन होई गवा। दुई तीन पानी भरी देहे रहे नहीं कि मारा हरदम मारी जात रहा। और दुई तीन पानी भरी देहे रहे न बढ़िया देखत हा मोटा मोटा गोहूँ निकरत बा। हे देखत हा एतना बढ़िया निकरिया। अब भाई देखा कई बढ़िया निकरिया आवत है। ए भौजी, हाली हाली लेके चल स्कूटी अतिया जमा लेके आ जा, देखत है पानी चढ़त बा, मारे के बाद उठत बा। अरे चला खाई बिट्टी आवा। चल खाई हम। चले रहा, चले रहा भौजी हाली हाली। ए, तू तो हम तो चलती नहीं है। उता कहा माई आई के, मने मने के दवाई ली सी नहीं तो वही गौवे ना अपने दाई जाता। ए, नहीं तो। उता है ये गाड़ी ती अपने सब बनाए के, केहू का बलाई के नहीं, दाई लिया का हुआ था। उतरा लादा जल्दी जल्दी ले ले जा, देखत ये हमारे का बादर उड़त बाटे। ले चल के छाए धई लिया। हाँ, हाँ, के दहरा ढोए रहा, हरी दाई जा, हरी ढोए रहा, ढोए ढाई के छुट्टी करे रहा। हाँ, ले ले जा, जा हुआ, अंदर में गिरावत जाया, नहीं बरसे बुनिया ने, दलानी में गिरावत जाया। ठीक बा सासू अम्मा, ठीक बा। आ बिट्टी हाली हाली। चले रहो भौजी, चले रहो, बादर बहुत तेज उठत बा, देखत हे, हे, देखा मारे का बादर हुआ बा। हाँ बिट्टी, बादर तो हुआ बा। अब देखी बढ़िया आई है, पानी आई रहा रतिया में। सासु घरे नाही, ससुरे घरे नाही, सासु घरे नाही, ससुरे घरे नाही, ए डोरा खेलै शिकार मधुबनमा, ए डोरा खेलै शिकार मधुबनमा। सासु घरे नाही, ससुर घरे नाही, सासु घरे नाही, ससुर घरे नाही। ए डोरा खेलै शिकार मधुबनमा, ए डोरा खेलै शिकार मधुबनमा। अरे चले रहो भौजी, चले रहो, यही गाना बजाना मना बाजे, देखा था कैसे जोर का जली लागत है। हाँ, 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 बिटिया, हाँ, चल, खाना है, रहा, है, रहा। अरे मरी मैया रे मैया, हे बिट्टी, क्या कह जोन्हरिया? अरे राम रे राम, हे देखा बाऊ बढ़िया बाली लागी बा। अरे मरी माई रे माई, तो चुराई के खाए लायक भाई बाटे। हे देखा के का आई बिट्टी जोन्हरिया। अरे भौजी, बड़की अम्मा का आटे जोन्हरिया। अपने तो बैठा लगा रहा, अपने बाली लागी हुई खेतवा में, अपने भूजे लायक खाए लायक होई के हुई। देखा था बड़की अम्मा का, हे देखा बढ़िया बढ़िया बाली लागी हुई, हे देखा बहुत सुंदर जोन्हरी भैया, चुरावे लायक यही साइड। ये साइड चुराई लिए तो बहुत बढ़िया मीठा मीठा खाए में लागे। हाँ बिट्टी, अपने तैयारी हुए, वही, वो नहीं कि जब बैठा है तबे तो अपने बैठा हुआ कहा, तो अपने तैयारी हुए, ये हुए। अरे गेदहरवा, हियाँ कहाँ बिना राही के स्कूटिया लइके जात है या तो ना नहीं? कहाँ हियाँ आया है स्कूटिया लइके? वैसे रोडवा पर की जाए के रहा। अरे हे चाचा, यही गौवा दावा जात रहा ना, तो ऐसी सुआ परत, अब अच्छा जा, जा बच्चा जा, जा ढोई लिया, हाली हाली ढोई लिया। यही साइड तो बदरा रोज चढ़बई करत है। हाँ ससुर, यही मनी आफत के हवा, कहूँ आन्ही आए तो कहूँ बउखा आए तो कहूँ पानी बरसे तो कहूँ पानी बुनी आए, कहूँ आहरी कजरी लागे, कहूँ आहरी बदरी हुए। हाँ, यही गोहूँ कटाई में है ससुर बदरा वैसे लगाए बा, हाँ, नहीं तो। हे देखा जिज्जी, बाऊ बढ़िया जोन्हरिया भई बा, आपन बाऊ बढ़िया तैयारी भई बा। चला तूर के लइके चला जा, और चुरई के खावा जाए। अब ये सारे भुट्टी के खावा जाए, भूज के आगी में नेबुआ और नमक लगाए के खावा जाए। अब आज ले चला उबाल लिया जाए, अब खाई लिया जाए। बढ़िया ताजा ताजा, बढ़िया तैयार बा, नरमे खाए के लगा लगावे तो बढ़िया मजा आवत खाए में, नहीं तो करियर हो जाए दुइये चार दिन में। हाँ तो ललका बहिन तैयार तो होइगे जा जोन्हरिया। तूर ले, तूर ले, छोटकी तूर ले, ले चल चुरावा जाए, खावा जाए मजे से, बढ़िया तैयार होइगे जा। अब फिर दूसरा लिए चला बैठा दिया जाए, फिर तैयार हो जाए। अबे जल्दी धना बैठे तो दुइ तीन लिए तैयार हो जाए जोन्हरिया। खाए में बढ़िया मजा आवत है, सतुआ भुजाई लिए, चना मिलाई लिए, केराव मिलाई लिए, गोजई मिलाई लिए, जोन्हरी मिलाई लिए, और सतुआ भुजाई के पिसाई लिए जाने ललकी। अरे चाही नून मिर्चा लहसुन आम ऐसा टिकोरा हुआ तब मिलाई के पीस के सान के खाए, और चाही ककई बनवाए रहे, वही ककई में सान के खाए, बढ़िया मजा आ जाए। सतुआ खाए के पानी पी लिए, पेट भर जाए। का कहू बड़की जिज्जी, का कहू? सतुआ? यही जोन्हरिया का सतुआ बनत है? अरे छोटकी, यही जोन्हरिया का नाई इच्छा है। अरे मतलब चना रहै, केराव रहै, गोजई रहै, जोन्हरी रहै, और सब भियाई के झुरवाई के भुजाई लिए, तब के पिसाई लिए, और सब खाए। गर्मी में बढ़िया रहत है, खाए लिए बहुत मजा आवत है। हाँ, सबके भुजावत ही, हमरे गाँव में सबके भुजावत ही। अच्छा बड़की जिज्जी, अब की हमहू सतुआ खावे लिए कि कैसे सतुआ हुआ है? हमरे माई के तो सतुआ ही नहीं भुजावा जात। अना गोजई बुआवे, ना हाली से चना केराव बुआवे, अना जोन्हरी बुआवे। आ जोन्हरी थोड़ा थोड़ा बैठाई लिया थी, मतलब भूज भूज के चबाई के टाइम। लेकिन चना केराव तो एकदम केहू बउबई नहीं करती, तो सतुआ कहाँ से पावे? ना गोजई बई है, तो कथू सतुआ बनावे? चल चल छोटकी, तूर ले, वही झोरवा में धइ ले, तूर के लेके चल चुरई के खावा जाए, बढ़िया ताजा ताजा गरमाई गरम। ताजा ले जाए, ताजा खाए तो बढ़िया मजा आवत है खाए में। ठीक बा जिज्जी, हम तूरत है। ए, ऐसे ऐसे जवन भाई बा, उहे उहे आप तूर लिए, और बिहान जवन कम भाई बा, ओका बिहान तूरे, बिहान फिर तो तैयार हो जाए। एका तूर के झोरा में धरी चली आगे हो वाला बड़का वाला तूरी। हे, एका तूर ले जाई हो, उ बाँस के देखात बा, एका तूर ली, बड़का बड़का तूर ले। ए, देखा, हमर त दनवा बहरवा निकरि आए बा कुल, हे, देखा। अरे, एका त पहिले तूर ली, नहीं केहू आए टोनवाए दे, हमारे जोन्हरियो खराब हो जाए, फिर पेट झरे लागे खाए तो। अरे, हे, छोटका कुल याद है ना, तूर लिया, बासी हो जाए तो ना नीक लागे, ताजे ले जाए, ताजे खाए, चुरे चुरे, भूज भूज। बिहान फिर तूर ले जाई। ठीक है भाई जिज्जी, हे, एक ठे और तूर ली, चला चली। चला जिज्जी, चला, ताजा ताजा एका चुरई डारा जाए। आ चल छोटकी, यही लागे दाई चुरी जाए, बढ़िया गरम गरम खाई लिया जाए। और संझा के चाही खाना ना बनाए, संझा लौका होइन गवा। और डारी दियो खिचड़ी, और जानी छोटका खिचड़ी बनाई दियो, वही फरा डारी दियो, बस उहे खा लिया जाए, जोन्हरी खाए रहा जाए, ताजी ताजी बढ़िया दाबी के। और कहाँ भूखिए रहे, जोन्हरी ओन्हरी खाई लिए तो भूख ही नहीं लागत वैसे। ठीक बा जिज्जी, ठीक बा, चलते तुरंत धरा चुरई का। या भौजी, या भौजी, यही खड़ी रहो, हम बड़की माई के ना से जोन्हरिया तूर लई, लई चली, भूज के चबाई लिया जाए, नेबुआ उबुआ लगाए के बढ़िया लागत है। अरे या बिट्टी, बड़की अम्मा कहे मना तूरा, अपने तो तैयारी भई हुई। या बिट्टी, रहा ये चोरी वोरी ना करे के चाही, दूसरे का कुछ ना तूरे नोचे के चाही। ए चुप रहो भौजी, चोरी ना करत है, अपने बड़की अम्मा के हम तो तूरा था, चार बाली तूर लिए बस, ढेर के ना तूरब। एक ठी हे एका तूर लिए, एक ठी हे एका तूर लिए, हे एका तूर लिए, होई गे चार ठार भाग चली। ये बिट्टी, अब तूरा ना, चला भागी चला, नहीं तो हम तो बताई दिए भाई। अरे चुप रहो भौजी, हुआँ चोरी करे ना आए हैं, अपने बड़की अम्मा के हम तूरा खाए। का चार ठार भुट्टा तूर लेबे, हमार बड़की अम्मा हमका मरिहैं यहाँ, है नहीं तो। तोहरे माई के ऐसे हुआ थोड़े तबे कहा किया है। हमार बड़की अम्मा ना बनी है, चाहे एक ठी तूर ली, चाहे दू ठू, चाहे चार ठू, चाहे 10 ठार तूर ली। चल चल भौजी, भागी चला जाए, चल भूज के चबाई दिया जाए। अरे मोरी माई रे माई, ई कौन आया आई? भुट्टवा मट्टवा मट्टवा तूरी ले गए भाई, तो हम तूर के संझवा के लेके गई रहे ना। अरे मोरी माई रे माई, ए देखा यहूँ बड़ा मोटा मोटा रहा, देखा था, एक बारी से भुट्टा फरा रहा, का जानी के ना भुआटी ले गवा, कानी के चोरी कर ले गवा। ए देखा यहूँ तो तूरा बाटे, अरे मोरी माई रे माई, तो ना जानी के आवा कुली तूर ले गा हमारा भुट्टवा। अच्छा तो हे बड़की भौजी, बड़की जिज्जी, जौन वीडियो देखत या, हमारा जोन्हरी के तूरे बा, तोहरे सब जनी बताई दिया, राम दे कहत है, तोहरे सबका सतुआ खवाई दिया भाई, और चुरई खवाई दिया, भूजी खवाई दिया, राम दे बताई दिया, तोहरे सब जनी बताई दिया के जोन्हरी हमार तूरी सी। अच्छा तो आज के वीडियो बस यहीं तक का बा भैया और भाभी और बड़की जिज्जी, हम मिला जाए अगले वीडियो में कुछ देर के बाद। जय राम जी की, जय राम जी की।